हियाँ के लोकेशन अच्छा है, हियाँ रील बनाई लेई। अरे रील बने मंदिर पे लटके जीजा जी, बुलेट पे जीजा जी हो, बुलेट पे जीजा जी। थोड़ा ऐसी मोबाइल रख के डांसो कइ लेई। बुलेट पे जीजा जी हो, बुलेट पे जीजा जी। ओ ले चली घुमावे बुलेट पे जीजा जी हो, बुलेट पे जीजा जी। आहा, मजा आइ गे रील बनावे मा। थोड़ा सा तो रीलियो बनावत बनावत हमार कसरतो होइ गे। बुलेट पे जीजा जी हो, बुलेट पे जीजा जी। देखी भला रील अच्छा बना कि नाही। वैसे चाहे जस हुए, ससुराल के घर हमका बढ़िया नीक लाग है खूब। हाँ, देखो कितना डेकोरेशन करवाए हैं हमार सास, बहुत बढ़िया डेकोरेशन। दुलहिन, दुलहिन रे। ए बूढ़ा टूढ़ा के। दुलहिन, दुलहिन हो। ई बुढ़िया का जनी कहाँ से तनिको कुछु सत्यार बैठे देखिन कि दुलहिन, दुलहिन चिल्लाए लागिन, नकटी फाड़े लागिन। अब पता नहीं इनका का चाही, का घटि गवा है। हे दुलहिन, कहाँ है? दादा कब्बे से गोहरावत हई। आवत है बूढ़ा चोकरौना, आवत है। का जनी काहे क मरा करत है, एको घंटा सत्यार न रहे दिहे, हाँ, कि एको घंटा हम अपने मन के जी लेई। दुलहिन हो, पतोहिया आवे तो तनी कहि देई, एक कप चाय बनाइ दिए, कड़क कड़क बढ़िया मसालेदार। दुलहिन, कहाँ हयू? आइ गयू दुलहिन? का हुए मार नकटी फाड़े हयू? जब से हम घर से निकरे हैं, का जनी के बोल तू मार चुकियू। अरे सांसो लइ लीन करो बूढ़ा तनी। अरे चलो कोनो बात नाही है पतोहिया। ए पतोहिया, तनी कड़क कड़क अदरक वाली और ओका वही मा कूट के खूब बढ़िया से डाल दे, लौंग वोंग, चाय मसाला वसाला, तनी मूड़ पिरात है, थोड़ा ठीक होइ जाए। अच्छा चाय बनाए दे एक कप। ए बूढ़ा, चाय नहीं, अब्बे तुहका हम पानी बनाए देब। अबहीं तुहका हम खाना बनाए के खवाएन, तो फिर कपड़ा लत्ता धोएन, झाड़ू पोछा करेन। अब चली तुहका चाह बनाई? पूरा दिन नौकरानी है इनका, जोन यही मा जुटी रही। चाह बनाए देई, पानी गरमाए देई, एको घड़ी मजाल नहीं है कि हम यहाँ शांति से जी लेई। जब से बियाह भय है, उहे काम, उहे काम, उहे काम बस। अच्छा चलो, कोनो बात नाही है पतोहिया, अब नाही कुछु कहब बस। एक तो वैसने हमार मूड़ पिरात है, तू तो औरो है, यही खोपड़िया पर चिल्लात है दादा। काहे बूढ़ा खोपड़िया पर न चिल्लाई? हमरो घर हुए, ई घर मा हमरो हिस्सा है। जब देखो तब, जब देखो तब खाना से छुट्टी पाओ तो इनका चाय बनाई के दियो। अब्बे थोड़ी देर बाद कहिए पानी गरमाई के दियो, तनी गरारा कइ लेई। थोड़ी देर बाद कहिए जाओ खाना बनावे के तैयारी करो। दिन भर यही मा लाग बाज रहो, दिन भर यही मरा करो। फिर थोड़ी देर बाद मा कहिए तनी गोड़ दबा देती, घुटना पिरात है हमार। चलो ठीक बा पतोहिया, कोनो बात नाही है। अब दोबारा हमका आवाज ना लगायो, हम रील बनाई थन, हमका रील बनावे दियो। चाय बनाई के दे देतीन तो थोड़ा हमार मूड सही होइ जाते। चलो कोनो बात नाही है, तनी आराम कइ लेई, के जाने ठिकाइन जाए। चलो तहन अपने दीदी के लगे फोन लगाई, दीदी से बतुआई तनी। हेलो, हाँ दीदी नमस्ते। एक जब हम आई थन कामे पे से, तब ई फोनवे से चिपकी रहत है, जब देखो तब फोनवे पे भिड़ी रहत है, जैसे घर मा कोनो काम धाम नाही करते। महतारी हमार बताओ बहरे बैठी बा अकेले और ये हियाँ फोन मा जुटी है माई। ए मोटकनो, लियो सब्जी वब्जी लायन है, रख दियो जाए के, बनावे का हुए तो संझा का बनाए लिहो। आइ गयो। कहो कैसे गुर्रात है? अरे सब्जी लायन है, बनाए लियो जाए के संझा के खाना पीना। कैसे न गुर्राई, जहाँ बैठो तहाँ तू हमार मनसेधू, आ तहार महतारी हमार सास, हमार दिमाग खराब कइ दिहे है, हाँ तोहरे सब है। अच्छा चलो ठीक है, हम मानी थन दिन भर काम धाम कइ के थकी जात होइबू। चलो ठीक है ना, बनावे का मन हुए तो बनायू, नहीं तो खिचड़ी उचड़ी डाल दीहू। अब किहो ना हमरे मन के बात, साग सब्जी बनावे मा हम जाई थन थकी, पूरा दिन काम करेन, कपड़ा लत्ता धोएन, पूरा घर से बहरे तक लीपेन पोतेन, साफ सफाई करेन, कइयो दिन से कपड़ा धरे रहेन, धोएन सफाएन, अम्मा का तेल लगाएन, हाथ गोड़ मीजेन, और दिन भर उनका चाय चाही, पानी चाही, वही मा थकी जाई थन, परेशान होई जाई थन। अच्छा, तो वही खातिर तो कही थन हम कि थक गए हई तो आपन खिचड़ी उचड़ी डाल दिहू। अब का बताई? अच्छा चलो ठीक है, खिचड़ी डाल देबे, खाए लिहो, माठा धरा है। हले थैला सब्जी उब्जी निकाल के धई दिहो। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हम तो आलू के परेठा बनाए के खाए लिहन है, तोरे सबका खिचड़ी खवाइब। चलो बढ़िया है, बूढ़ा का दे दिया, परसों के सब्जी रखी है, खराब तो होइबे ना करी, दे दिया, खाए लिहे बूढ़ा बासी कुसी। हाँ नहीं तो। अम्मा, ए अम्मा। आइ गयो हमार बेटवा, बैठो। का हो अम्मा, परेशानी है का कोनो? आज पतोहिया तोहार खूब सेवा किहिस है, गोड़ ओड़ मीजिस है सुनेन है। कहाँ बच्चा गोड़ ओड़ मीजिस है? गोड़ ओड़ नहीं, अबे हमार मूड़ मीजिस है कहबो तू। हाँ नहीं तो, कहेन एक कप चाय बनाई के दई दियो, तोन बनाइस नहीं, गोड़ नहीं गटइया मीजिस है हमार। ई का तू कहत हयू अम्मा? उहे तो कहत रहिन कि हम दिन भर काम धाम करी थन, थक गएन, का जानी का का दुनिया भर के काम गिनावत रहिन हमसे, और तू कहत हयू गोड़ नाही तो गटई मीजिस है। चहियो नाहीं बनाई के दिहिस हे दादा, हमसे तो कहत रही बहुत थकि गएन, खिचड़िया बनइबे खाली। अरे बच्चा, तोहर मेहररुआ ना बहुत दबंग है, केहू के सुने के मान के है। अबहियाँ जाए के इनका हम अब्बे बताइत हन अच्छे से। नाही बच्चा, ए बच्चा एक बात कही, ए पुतवा हाथ जोड़ित हन तुहसे, ए बेटवा पतोहिया का कुछ ना कहो दादा, ओकरे जब समझदारी आवे का होई ना अइबे करी, आपन समझ के माफ कइ दियो ओका। आखिर यह गलतिया तोहर बहिनिया करते तो का मारे लगते ओका? कोनो बात नाही है, अबहीं नई नवेली है, अबहीं शादी बियाह भय है, लड़िका बच्चा है नाही, धीरे धीरे समझदारी आवे का होए तो समझ जाई। कोनो बात नाही है बच्चा, अबहीं आपन समझ के ओका माफ कइ दियो दादा। कहो ना कुछु, नाही तो ये कही कि अम्मा शिकायत करिस है। हम नाही चाहित कि ई घर मा लड़ाई झगड़ा हुए। हम आपन बिटिया के तरह ओहू का मानित जानित हन। हम कब्बो पलट के ओका जवाब नाही देइत और ना कुछ कहित हन। चलो ठीक है अम्मा, जब तू कहत हई तो हम रुकि जाइत हन, नाही तो आज हम अच्छे से एका लतियाए दियइत। नाही बेटवा, हम ई संस्कार नाही दिहन है। मारो पीटो ना, मारे पीटे बेटवा बाजार नाही लागत। जेका अच्छे से रहे का होई ना ते वैसने रही, कहे के जरूरत नाही पड़त ओका। खिचड़ी उचड़ी बनि जाए भैया ना, तो लाई के ओका कह दियो कि हमें दइ दीहें, हम खाए लेई, ओ ली जाई, मूड़ पिरात है थोड़ा हमार। ए अम्मा, कोनो बात नाही है, उ नाही चाय बनाइस तो हमहीं जाइत हन, धइ दी जाए के केटलिया मा बनि जाए। अरे नाही बेटवा, कोनो जरूरत नाही है बाबू, सोई जाब खाए पी के, कौन पता ठिकाइन जाए। तुहू काम धाम कइ के आवत हो दादा, थका मांदा होइबो। चलत है बूढ़ा का सब्जी भात बासी दे देई जौन रखा है, हमरे सब खाए लिया ताजा ताजा गर्मा गर्म खिचड़ी बढ़िया घी डाल के। आप लोग जनते हो, मनसेधू कहूँ गाँव वाँव घूमे गए हुइहैं, तोहली क बूढ़ा का खवाई देई ये है। ई बुढ़िया तुढ़िया बहुत जीव के जंजाल बा, का जनी कब मरे। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। हे बूढ़ा, लियो सब्जी भात खाए लियो। ई का पतोहिया हमका दियत है सब्जी भात, तू तो खिचड़ी बनावे वाली रह्यू। अच्छा, तो हियाँ तक रिपोर्ट पहुँच गई कि हम खिचड़ी बनावे वाली हैं। खाए का हुए तो खा लियो, नहीं तो योहन न मिली जानियो। परसों के सब्जी भात जौन तू बचाए दिहे रह्यू, छोड़ दिहे रह्यू थरिया मा ना, वो हम ढाँक मूँद के धई दिहे रहन। ये खा बासी कुसी, इतने मेहनत मजदूरी से हम खाना बनाई थन और इनका छोड़े के रहा था थरिया भर भर के। ई नाही कि पूरा खाए लीहैं, जितना खाए का रहा उतना लीन करो, नहीं तो निकलवा दीन करो बूढ़ा, जब नहीं खाए का रहा था। बचाए के छोड़ के रखबू ना, तो वह खवइबे हम। हाँ, रहि गए खिचड़ी के बात, तो ऊ हम और हमार मनसेधू खइहैं, तोहरे खातिर ताजा खाना नहीं है। जितना छोड़बू, जे बार छोड़बू, वह बासी खाना दियब। का रे मोटकी, ए मोटकी भैंसिया। अरे, ई तो जैसे हमरे मनसेधू के आवाज आवत है, मनसेधू के। ए मोटकनो भैंसिया, आवाज नहीं आवत है, पिछुए बैठा है। अबे एक लात पड़ी ना तो यहीं अबे घुसमुसाए जाबू तू। अरे तू हियाँ बैठा है का? हम जानी गाँव घूमे गयो। का रे, अम्मा का तू बासी खाना वो परसों के खवावत है वहाँ? जब ताजी ताजी खिचड़ी बनाए है, तुमसे और खाना नहीं सपरा है, तो हमरे अम्मा का ताजी ताजी खिचड़िया काहे नहीं दिहू? उठाए के तुमका लतियाइब अब्बे। अरे दादा रे दादा, ये कहाँ बैठा रहे? अबहीं तक तो हम इनका देखबे नहीं किहन। आह, आह, अरे कनवा पिरात है हमार, कनवा छोड़ दियो, छोड़ दियो, हमार कनवा बहुत तेज पिरात है दादा। बता पहिले, बता, ई जौन आज किहो, एकरे बाद कहियो करबू? ई खाना आज तुमका खाए का पड़ी, और खिचड़ी खाबे हम और हमार अम्मा। बैठो यहीं हमरे समनवा और खाओ परसों के खाना। हाँ, यही मेर करत है जब हम नाही रहित ना हमरे अम्मा का साथे। हम जब ना रही तो तू हमरे अम्मा का यही मेर खवाओ पियाओ बासी कुसी खाना। तब्बे हमार महतारी कहत रही कि एक कप चाय तक बनाए के नाही दिहिस। हमसे का झूठ बोलत रह्यू, का झूठ बोलत रह्यू कि अम्मा के मूड़े पर तेल लगाएन, हाथ गोड़ मीजन है। ले जल्दी खाना अम्मा के अगवा से थरिया उठा, जल्दी खा, नाही तो मारब जूता उठाए के तोहार मुँहा उहा फूट जाई। अच्छा हमका छोड़ दियो, हम खाई थन खनवा। अच्छा छोड़ दियो बस। रहे दियो बेटवा, हम इन्हा किहे हैं ना, तू काहे ओकर कनवा पकड़े हो? छोड़ ओकर कान, छोड़। खाओ हमरे आगे, खाओ, खाओ जल्दी खाओ। जोहलिक तो पूरा खाना एका खतम नाही करबू बासी कुसी, तोहलिक हम तोहार कान छोड़ब ना। खाओ जल्दी। अरे दादा छोड़ दियो हमका, खाई थन खाना, हम खाई थन, छोड़ दियो। खाओ हमरे आगे खाओ, अगर हम अपने आगे न खवइबे ना तो जाए के तू वहीं कहूँ फेंक अइबू। खाओ जल्दी। नामू, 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 ए, थू, थू, ए, थू, ए, गंधात है, खराब होइ गए है, हम ना खाबे एका। बताओ भला, तोहरे खातिर खराब होइ गए है और महतारी का हमरे ये खाना खवावे जात रह्यू आए, तुहका शर्म नाही लाग? खा जल्दी, नाही तो जूता से ना पीट डालब तुहका। खा जल्दी। नामू, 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 बहुत गंधात है, थू, थू, थू। पूरा के पूरा खाना तुहका खाए का पड़ी, चाहे जौन होइ जाए आज। बताओ भला, इनका गंधात है, हमरे महतारी का वह परसों के खाना खवावे जात रहीन। नामू, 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 खाए लिहन, कुल खतम कइ दिहन। अब तो छोड़ दियो हमार कनवा, छोड़ दियो दादा। माफी मांग अम्मा से, गोड़ पकड़ के माफी मांग, तब छोड़बे तूका। हे सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, अब हमार अक्किल ठिकाने होई गे दादा, हमका यही मेर नाही करे का चाहत रहा तोहरे साथे। वह बासी खाना हमका खाए का पड़ गे। वह कहावत है, दूसरे के खातिर कुआं खोदेन, अपने गिर गएन ओमा। बोल, आज के बाद अइसन ना करबू कब्बो। ए जी, आज के बाद अइसन ना करबे। हे सासू अम्मा, आज के बाद अइसन गलती ना करबे। हमका कहि दियो, छोड़ दीहैं। अरे छोड़ दे रे बेटवा, काहे तू पीछे पड़ गए हो हाथ धोई के ओकरे? हाँ नाही तो ले आओ खिचड़ी, अब सब जने खाए लीन जाए थोड़ा थोड़ा कई के। जबरदस्ती ओका बासी खाना खवाए दिहो, तबियत खराब होई जाई तो लेनी के देनी पड़ जाई। काहे अम्मा, जब तोहार तबियत खराब होई जाते तब ना लेनी के देनी पड़ी जाते हैं? एका एकरे गलती के सजा याद रही, अब अइसन गलती नाही करे कब्बो। अच्छा ठीक है, आज के बाद अइसन ना करबे, अब छोड़ दियो हमका। चलो जाओ, खिचड़ी लइके आओ, घी लइके आओ, माठा लइके आओ, हमरे सब खाई, तू यहीं बैठ के देखो। ठीक है, जाइत हन, हम लइके आइत हन। जात है कि यहीं खड़ी रहबू? नहीं, नहीं, जाइत हन, जाइत हन। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।